बाबू। हाँ बेटा। हमका आशीर्वाद दे, हम इतना कमाई, इतना कमाई, तोहार कमरा भर दे, एक दिन ऐश करबे, तोहरो नाम होए। चला ठीक है बेटा, जा। हमहू सोचते रहे कता, उ कहाँ, हाँ भगवान, जौना कमरा भर गया पैसा से। इतनी नीक नीक बोरी सब ऐसे बहाए दई हैं, सर गल गया, धान समय आ गया है। का रे लौंडे है? का बा? आ गया तीर के? अरे यार बाबू, जात रहे रास्ता में टोंक देन, हम सोचे मान ले हमका कुछ होइ जाए। हाँ। तो हाँ, तो वह डेरा लगे, हम चला आए हैं। अरे ससुर नाती हमारी टोंके से का भा? अरे टोंक देन, हम जाए ना चाहिए ना, कहा थे, कतो जात रहे के टोंक दे तो लौट आवे चाहिए। अच्छा, मतलब परदेस ना जाए चाहिए? हाँ। तब का बा, दुनिया भागत है, कमरा भर देबे, महगुआ के पैसा महगुआ के मुँहे मार देबे, ये हटे। ओ भैया। का बा हो? तोहरे लगे यह काम रहे। काम है, बतावा का काम है? असल में हमरे बाबू की तबीयत ज्यादा खराब हुई ना, उठ बैठ ना पावत है अब। उठ बैठ ना पावत है? हाँ। यार, अबे तो एकदम सही रहेन है। अरे, वो अचानक पता ना कैसे होई है, जानता, तबीयत की बहुत ज्यादा खराब होई है। हाँ। तो वह हम सोचे यार, दिखाए दी कोनो अच्छे डॉक्टर में, हियाँ कुल दिखावत रहा, वैसे पैसे खर्चा होत रहे। नहीं, बात एकदम सही कहता है। हम तो का जानता है, हाँ। बड़ी से बड़ी हॉस्पिटल में और बड़े से बड़े डॉक्टर का दिखावा। हाँ, वह सोचे जाता है, वह। तो सोचत का हाल है, दिखावा यार। अरे, तो पैसो ना रहे, वह हम सोचे कुछ दे देते हैं यार। अच्छा, ये से कहा पैसा ले आए ही यार, इतना देरी का करे, दुनिया कहानी बतावता है। अरे, हमके बताए दे, मतलब ना। चला ठीक है, देते काका, किस बात यह है। हाँ, ले आओ भैया। ले, भाड़ा ले ला, बाकी पैसा तू लगाए लेबे। अरे, 10,000 चाहिए यार भैया, 500 का करब हम? का हो, हमरे पैसवा के दवाई करउबे? अरे, तो वापस करब ना। लाओ 500 का। ला। धन्यवाद भैया, तोहार एहसान कबो ना भूलब। चला, तोहका ना देत ही, काका के ऊपर देत ही, समझा? काका के बात याद दे देत ही। चला, ठीक है, चलते हैं। ठीक है, और टाइम से पहुँचाए देहा। ठीक है, पहुँचाए देब। जय राम काका। जय राम भैया, बैठा। भगवान का बहुत बड़ा एहसान है कि जौन तोहार तबीयत सही होइ गई। और आजकल ना ऐसा ऐसा बीमारी चली यहाँ काका कि आदमी अस्पताल चला जात ना तो लौट के ना आवत। तू ही ने एक ऐसा इंसान है कि जान ला अस्पताल से लौट के चला आया। यार भैया, हमका का भा है? काका, तोहार दिमाग खराब होइ गया का, हमका लागत है। के था का? पगला ना का तू? कैसे बोलता है यार, हमका लागत है कई बीमारी के इलाज कराइस बेटवा तोहार, और तोहार दिमाग होइ गया है खराब। काका, कौनो बात ना, दिमाग पे बोझा ना ल्या, जानता है? हाँ। दिमाग पे बोझा जिन ल्या, जब तोहरे होइ सके, साल 6 महीना में, तब हमार पैसा वापस करे। हम पैसा मांगे ना आए, तोहार तबीयत पूछे आए, कैसे आए बस। अबे लौंडे, केस पैसा तो होई। यार, गजब कैसे बात करता है। अरे यार, तोहरे दवाई बिना काका, तोहार बेटवा हमसे 10,000 रुपया ले आया है। अरे, तई होश में रहा, पगलान तो ना ने तू। चला, हाँ, बतावे हमका। अरे, पगलान हम नाहीं ने, पगलान तू हा। अरे यार, हमरे कुकुर काटे, हमार लौंडा तोसी पैसा लाए। अरे, बीमार रहा हा, ओकरे बिना लइके आ रहे हैं, दवाई करावे बिना। निकल जा चुप्पे से, बता देता ही। काट गया, हम बीमार रही हम। ई तो गजब कैसे बात करता, हमका लागत अभी दिमाग की संतुलन ठीक नाई भाई। फिर वह अनाप शनाप बोलब शुरू करे। हाँ, हमार फिर पैसो दे दे ही लगते फिर। हम कहाँ दी कस पैसा? अब बतावत तो भाई, तो बेटवा ला रहन तो दवाई करावे के यार। अरे यार भैया, जा तो का साले का भाई टाइट करी था हम। जेहन से मन कहता है, वहीं पैसा खा लेता है। चाहे टाइट करा, चाहे जौन करा, हमका पैसा तत्काल चाही, समझा कि ना? इस तरह ना होता है, फर्जिन पैसा लाई ले। चलत बताई, आज उनका आवत बताई हम, मारब निपुर जाई हैं आज। बाबू, ऊपरा देखा, केबिल है ना, देखो चिंगारी गिर गए ऊपरा ना, सुलुग जाबे। पहले सुना कान खोल के। हाँ। आ सुनते ही हम, मतलब, बीमार ही, अस्पताल में भर्ती है ना। के कहत है बाबू, मैं ओकर हम गोड़ हाथ तोड़ दे साले के। मार थाप देब सारे भाई, अगर पर महगुआ कहत रहन है। आ रहन घरे। घरे आए रहा? हाँ, 10,000 रुपया मांगत हन हमसे। मतलब हमार बीमारी के बहाना लेके तू पैसा लेके ओ सिखाए है ना? बाबू, काम रहा, 10,000 ले लीन, तोसे मांगी तो मैं देते ना, का करी? कौन काम रहन तोका? अब मैं बताए दे तो बिगड़े लगबे। बताओ, हम ना बिगड़ब। न बिगड़त हो तो बताई। अरे बताओ तो, कितना भी ना ले रहे? बाबू, दीपावली होता है तो गर्लफ्रेंड के लहंगा खरीदे 3000। आ, ससुर के नाती, तो हम मत बौरा गया साले नहीं के। एक आखिर हमसे नहीं बता पाए, मांग जा कि हम देत का तोका। अरे तो ले लें तो का करी, अब महगुआ के दे दे ना, इससे सही जैसे हम महगुआ के दे दे, हाँ। आज रहन मांगे, रखे बाटू जेब में को चवन्नी। बहाना करके पैसा मांगा चलती है हमू, हमू। तोरे ना रहा दे कुछ मनी, नहीं तो हम जाइत ना महगुआ से मांगे। अरे हमरे ना रहत करो, कर्जा काट के तोका दे ससुर नाती हम। हाँ, तो लाओ दे 10,000, हम जाके उहे महगू के दे देब। हमसे एको आकर पूछा साल नहीं के तू, एको आकर पूछे ते? हाँ, पूछ ली, गर्लफ्रेंड लहंगा दे के देता पैसे तू? पाँच देब सारे गाली हो जान ला भाई, ज्यादा टपर टपर जबान चलाउबे तो। और चुप्पे निकल ले हमरे घरे से तू। तो हियाँ गुजारा ना रहे कबो हमरे हियाँ। कहाँ जाई फिर? अरे परदेस जा कमाए, भाड़ में जा तू। ससुर के नाती जीव बिया ले है हमारे यहाँ। काम एको पैसा नहीं है, उधार ले ले खा। बाबू। हाँ बेटा। हमका आशीर्वाद दे, हम इतना कमाई, इतना कमाई, तहा कमरा भर दे, एक दिन ऐश करबे, तोहरो नाम होए। चला ठीक है बेटा, जा, हमहू सोचते रहे कता उ कहाँ, हाँ भगवान जो ना कमरा भर गया पैसा से। और जौन महगू ले नहीं 10,000 ने, हाँ। कमाए के अब उनके पहले मुँहे पे मारब 10,000। अरे मुँहे पे देबे हाथे में उनके। अरे उहे देबे यार। हाँ तो ऐसे बोला ना। चला ठीक है बाबू, अब घर दुआर खेती बाड़ी देखे जाते ही हम। जा ठीक है बेटा, जा आराम से कमाए, कतो अफनाए जिन बहुत ज्यादा है। ठीक है। जा। ए भैया, ए रुका, कहाँ जात हा राजू? टोक दे है, बैग वैग लेके जात रहे परदेस कमाए अब। अरे तो यार, अच्छी बात, ये कमाबे ना तो खाबे का हो? यार तू टोक दे, हमका रास्ता में कुछ हो जाए, जिम्मेदार तू होबे। कैसन मनई है यार, फालतू बकवास करता है। तोसी पूछबे भाई, बस भैया कहाँ जाता है? कहाँ जाता है? ये आदत यार, आपा छोड़ दे टोके वाला। कम बहुत बेकार मनई है यार तू। ना के पूछबे भाई तोसी हम। हाँ, पूछा जिन करे क्यों कतो जात रहे। ऐसे यार बताए दे कहाँ जाता है। परदेस जात रहे, बताओ तो बाबू बिगड़े नहीं कमाए बरे उहे जात रहे। अच्छा। हाँ। जा, जा, तोका अच्छी नौकरी मिले। मतलब एकदम टोका तब कहता अच्छी नौकरी मिले है। आ यार, उस तरह अपने गाँव क्यों काम ना करत होइए, जौन काम तू पउबे, जा। इतनी नीक नीक बोरी सब ऐसे बहाए दई हैं, सर गलिया धान समय आ गया है। कर लौंडे है। का बा? आ गया तीर के? अरे यार बाबू, जात रहे हैं रास्ता में टोक देन, हम सोचे मान ले हमका कुछ होइ जाए। हाँ। तो हाँ, तो वह डरा लगे, हम चला आए हैं। अरे ससुर नाती के बाद टोके से का भा? अरे टोक देन, हम जाए के ना चाहिए ना, का आदमी कतो जात रहे के टोक दे तो लौट आवे चाहिए। अच्छा, मतलब परदेस ना जाए के चाहिए? हाँ। तब का बा, दुनिया भागत है, कमरा भर देबे, महगुआ के पैसा महगुआ के मुँहे मार देबे, ये हटे। अरे यार बाबू, जाए तो फिर चला जाए ना बाद में। फिर चली जाए, आइ गए भंडार के तू। ई है यार, दुनिया भर लंबी चौड़ी हाँकत रहू तू। बैठे बैठे खवाऊ हम तोहका बाबू। रुपया से घर भर देबे, घर भरत यहाँ तू। बाँध दे ई साले, मन कहता है तोहका गदहा। आवत बताई तोहका हम। साले घरे दिखाई जिन परे, हमरे बता देत ही।